हमारे यूट्यूब पे भैया एक वीडियो हम सब डाले रहे 2-3 दिन पहले, बड़ा अच्छा वीडियो रहा। और वीडियो रहा हमार सबके चुनाव के ऊपर, प्रधानी के ऊपर, कि चुनाव में जौन चुनाव में जौन प्रधानी सब पैसा रुपया खर्च करत हन, और हार जाए के बाद उनकर का हाल होत है, एकरे ऊपर हम सब वीडियो बनाए रहे, ओका अपलोडो कइ दीन है। तो भैया आप सब जाएँ और खूब प्यार दुलार दें, वीडियो जाए के देखें पूरा। बहुत ही मज़ेदार इंटरटेनिंग वीडियो बना बा। दुबे जी ओमेन गाँव वाले बना हैं जैसे, और आम आदमी, और हम बना है ओमेन प्रधान, हारा हुआ प्रधान। हाँ, हारा हुआ प्रधान के जनता ही है, कौन हिसाब से मोह रहा था, बोल बतलाई रहा था भैया, आप लोग जानत हैं। हाँ, छेरन, छेरन, अरे आओ।